नीक कर्यो जीजा, दीदी का आज लइके चला आयो। हम्मे अइसन महसूस होत रहा, अंदरे अंदर हमरे अइसन फीलिंग होत रहा जीजा, कि जान परत रहा कि हम आपे के गउँवा मा नाई, कहूँ दूसरे गाँव मा ब्याह के चली आ हई और आप लोग से बहुत दूर होइ गए हई। हम्मे खुदे तहाल बहुत मोह लादत रहा, तब तोहले दीदा थे तहन अब बहुत होई दत रहा, हम्मे भेंटवाए त लइते आओ। तोहरिया नंदी भौजाई कै, ऊ तू तो लाए का भुलाई गयन। तोहरिया नंदी भौजाई का फोन यत्तई मेर है। अरे, ई दुम्मनवा एक दिना गिफ्ट लइया कहत है कि हलो, एक्के मेर फोन दोनों जनी चलाओ। अब जब बाबू फोन करत है ना और बाजे लागत है फोन, तो यनहू दौड़त ही, हमहू दौड़ित है एक्के फोने पर। एक्के मेर लइया, गजब नरक कइ दिहिस। तब से का करित है, अपने आगे धरे रहत ही, जहाँ बैठी रहत ही। हम जहाँ बैठी रहित है, तहाँ हम अपने आगे धरे रहित है। मने कहूँ एक्के कलर को का लावे के रहा, दूसर दूसर कलर लइया, जब ओकर देही के मन रहा दोनों जनी का। थोते होइहैं कि एक्के रंग का दे दी, दोने झगड़ा ना हुए। भक जीजा, हम झगड़ा वगड़ा नाई करित है, चाहे पूछो दीदी से। झगड़ा वगड़ा तो नाई करत ही अबहीं, लेकिन ई है कि बाऊ तोहरे लोग का बहुत मोहात ही, जान परत है कि कितने दूरे ब्याह के आई गई। रोज कहिए दीदी के याद आवत है, जीजा के याद आवत है। फोनवे नाई यत्तई मेर है, आज थलियो यत्तई मेर पहिने ही दोनों दनी। आज जीजा ये कुल ताड़त हैं। अउल बताओ भुल्ला अपन हाल ताल, तहाल दीदा तो अउलो बातिन बात बढ़ावा तलत हैं। तुथु पुथई नाई दियत हैं, अब बताई दी अब तलो धले। कहे जो अभी जायो आयो ना, चाहे जतना कहे, 5 मिनट का वीडियो होइ जाए, ओकरे बाद चल दिहो। गजब गजब बात रहत है। ता भे बियहवा थितवायु तीरता है तय। ई के दादा तुहें बताइ दिस, हम चिर काहे का बियाह ठिकवाइत है? ओकर बियाह हुआ होइगा, ऊ होइगा कहित है, देखत हो। ये भौजी औजी गए रही तो ठिकवाई नाई है। आलिया तो थुनन है, तुहूँ दे लहू थितवावे। अब हद तेरी के हम गए रहन, लेकिन तो ठिकवाए नाई पाए रहन, चली आए रहन। ओकरे बाद भौजी औजी गई तो ठिकवाए लई गई। वो हमा ठिकवावे का रहा, लड़किया के दादी चली गई रही, भूजा भुजावे घर ही नाई रही, तो दीदी उदी वापस आई गई। हाँ तो है। और कहो सखी जियरा खलिया। थथी हमले दियाला खलिया ठीक है, अपने दियाला खलिया बताओ, बहुत दिन बाद मुलाकात भा हमले लो अत्ता नहीं। हाँ तो बहुत दिन बाद मुलाकात भई भाई किहा। कमेंट में आए रहा कि भीमड़ और मुटरा की जोड़ी अच्छी लगती है, तो हम कहलन तोरे लोग आए जाओ। हाँ तो आए तो है, देख लिए। देखत होइहैं। और बताओ भुल्ली, दुम्मन ठीक ठाक रहा था तोहले थाथे? हमरे साथे ना ठीक रहिहैं तब के करे रहिहैं? ऐसन दिन बिच्छकायु कि वह घर ही ना आई हैं, संडे के दिन आवे के रहा। थंदे वंदे अदुअली त यहाँ माले मुँह के मली दात लहन तोहले। तहाल दीदी दंते हो भुल्ला जब थान लियत ही ना, तो दोन ती थानत ही थनले लह जात ही, हम तहन तलो अत्था मिलाए लाई। हे थथी तुहते अत्थु तीद पूछत लहा। तो पूछो सखी, वो हमें कौन उहे बैठी है ये है समनवा। थथी फिलथे थपना दियत है ना, ती हमले ललिता भा है। सखी तोहरे खाली सपनवे मा हुअत है, हकीकत मा तो हुअत नाई है। हमें तो डर लागत है कहूँ तुहसे पहिले भुर्रे के ना होइ जाए। उ पैदा होए थे अत्था है, थपनवे मा दियत लो दादा थीत है। ये सब जोड़ी है। सपनवे मा देखबू कि मने सही सही खुशखबरी सुनैबू? हाँ, अगर ना सुनाओ तो भुर्रा सुनावे। अच्छा दीदी, का मजाक करा जात है? कुछ ना खुशखबरी उशखबरी अभी सुनाई। रहाई जो तोरे दोनों बहिन ना सुनाओ, चिरकावा सुनाई दी सबसे पहिले। वो का थारेक तो बहुत जल्दी है। अरे जीजा, पी लिया जा कढ़वा, खांसे हो अभिन के ठुक्क से तनिक भर। हाँ, थाथी आए जात है लह लह। एही नाते तो ताल्हा बनवाए लियन है तू थे पहिले मैं। सखी कहो तो पकौड़ी सकौड़ी बनवाई, खाली पनिये काव पीबू? तब थथी तहाँ तब पकौड़ी बनवाईबू, ऐथा अपने मन थे नाई। अरे हाँ भीमड़ बाबू सही कहत हौ, पूछे मा तो हमरे ही गलती होई गए, पूछी के सही बात ना केहू खवावे के चाही। उ फार्मेलिटी वाला बोल दिहन, जैसे बहुत जनी फार्मेलिटिया नाई करे लागे नी कि कहो पकौड़ी बनवाई, कहो चाय बनवाई, वह मेरा मुँह बोल दिहन, पछतात हई। अले थथी रहाई दियो, तहा फार्मेलिटी तली हो थी, तय तहियो नाई मन तहा था पतोली ओतोली थाए तय। अच्छा तो ठीक है सखी, लेकिन तो बाऊ जाने रहो, खुशखबरी उशखबरी जल्दी सुनाओ, अच्छा नाई लागत है। नाई तो बाऊ हमरे ये डर लागत है कि कहूँ तुमसे पहिले भुर्रे ना सुनाई दिया। लागत है दीदी का बुआ बने के बहुत जल्दी है, तो हमरे दीदी का मूड़ा धधा हम सुनावत ही तब से। हाँ तो बाऊ सही बात है, हमार भाई वैसा अकेला है और घर में फैमिली बढ़ाओ। ये थथी तब तक दियो अबही भुल्ली लुती ला है, पहिले हमें थुथ थबली थुनावे दियो हम बली है। तो हूँ ये थुना हो तो हले ताहे पल भुल्ली पहिले थुनाई दिया है। ये तो हम सुना चाहत रहे, हाँ, नहीं नाते बार बार खोदत रहे हैं। नाही, नाही, अब तैयारी बनावे था। हाँ तो है। हे थथी तब अब तली था हम। ई काहे बैठो अबहीं, अब के जना दुमनवा का आवे के टाइम होई जाए। यह शायद छुट्टिया सखी जल्दी कइ दिया था, केहू से कहे वहे नाई, नाई तो पकड़वाए उठी स्कूलवा मा ऊ। ऐसा ही थी, जल्दी छुट्टी कइ के भागी आवत है। अलिया बहुत थलाब दाँव है, तहि दियो टाइम थे दाएं और टाइम थे आवें, नहीं पता लियो थी अब घरे बैठ दई हैं। ये बाऊ हमरे मुँह से निकल गया, अच्छा देखो कहूँ कहे हो ना तब। दीदी का अपने भाई का बहुत चिंता रहत है, लापरवाही करत है, स्कूल बंद करके पहले में चला आवत है शाम के टाइम, अब भाई के बचावत ही, देखो कैस। हाँ तो का करी, क्रॉस चेकिंग चलत है, 3 दिन चली। तब तहि दिया दा ना लापरवाही तलाए, ड्यूटी तलाए बराबर। हाँ तो है।